मान जाओ झिनका, मान जाओ, हमरी बौरहा के कहा मानव, ना जाओ घरा छोड़ कर, नाहीं तो ई लड़िकवन के बगैर हम पगलाई जाबै झिनका, पगलाई जाबै, ना जाओ घरा छोड़ कर। देख लियो गमछा है, जवन कह दिहन, तवन कह दिहन, समझ्यो? अब तोहरी घर मा हमें नाय रहे के जरूरी है। हमार माई, हमार भैया अबहीं ले जिंदा हैं, जौने दिन मर जइहें, वह दिन हम सोचब कि हमरे घर के परिवारी मा जाए के चाही, समझ्यो? अरे नाही झिनका, नाही झिनका, कहो तो तोहर गोड़वा धइली, मान जाओ, मान जाओ झिनका, मान जाओ। कौने नाता मान जाई? हैं? काहे के नाता मान जाई? कौने बाती पा तू हमें सुख दिहो है? कौने बाती पा सुख दिहो है? बताओ कि हाँ, यही बाती पा तुम्हें सुख दिहन है, त हमहू मान जाई, लौट के तोहरे घर मा वापस होई जाई। देख लियो झिनका, मानित हन कि हमरी गरीबी छाए रहा, हम तुम्हें सुख नाई दे पाएम है, लेकिन लड़िकवन से तो सुख दिहन है। 2-4 साल नाई बीती है, तीन लड़के, तीन तीन लड़के तोहरी अगवा पिछवा घूमत हैं। बताओ, अब ऐसे बड़ा सुख कवन सुख है, हैं? बताओ हमें। और हाँ, तू यह ठंडिया मा लइके जाबो, तोहरे तीन तीन भौजाई हैं, तीनहु जनी ताना मरिहैं, तो तोहार पेट वैसे ही पाका होइ जाई। देख लियो बबुआ के बप्पा, सुन लियो हमारी बात। हम कहेन रहा, कहेन रहा कि बबुआ के बप्पा, हमसे बियाह ना करो, अगर सुखी मन से हमें राख पायो, तब हमसे बियाह गवन करवायो, नहीं तो हमसे बियाह ना रचवायो। लेकिन तू सोचे नाई रहा कि सोच लियो, अब आज देखो हमरे ऊपर केतना मुसीबत परत है, के झुराई के लकड़ी होई गयन है, त हम जाइत हन, हमारी आगा ना रोकाओ। जा भैया जा, तहीं बड़ी रहो, जब तुअर मन कही हमरे घर के दरवाजा खुला रही, जब तुअर मन कही जौने दिन वह दिन तै अपने घर के मुहारा आए के देख लिहे, समझे? इतना कहि के हम जाइत हन, लेकिन देख, हमरे बबुआ के बहुत बढ़िया से ख्याल रखे। अगर जो कहूँ सुन पायन, हमरी काने भनक परा कि हमरी बबुआ के तबीयत खराब है, वह दिन आए के हम तुअर पकड़ झोटा घर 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 पूरी गांव भर मा घिर्राई, समझे? अब हम इतना कहि के यहाँ से जाइत हन। अरे बहिनी, ई तीनहु लड़िकवन का लइके दादा यह ठंडिया मा कहाँ जात हिउ बपई? हाँ? कहाँ जात हिउ? कहूँ बूढ़ा से अपने झगड़ा तो नाई किहिउ है? हाँ भौजी, जौने समझ लियो, वही फुर मानो, और काउ कही। लेकिन देखो बहिनी, देखो हमार बात तू अपने दिमाग मा बैठा लियो। यह बीचे मा बड़की अम्मा के दिमाग नाई सही है। जब कहूँ चली गई वनकी मुहारा पा, तो वहाँ वन तुहें कुकुरई लेखा दुरियइहैं, रहै नाई देहैं अपने घरा मा। इतनी तू जान लिहो, नहीं तो जौनी हाथे गोड़े आइउ है अपने मर्दा के घरे से, वही हाथे गोड़े से अपने मर्दा के घरे चली जाओ, ठीक है? अरे ललका भौजी, इतनी हालत खराब है हमरी भौजी के, अरे, आ मझिलकी भौजी हमारे। अरे बाप रे दादा, वो बा भवानी परई जाए। तोहार मझली भौजी जे हई नाई, वो गई हैं नैहरे बैठी हैं। देखी हैं बड़की अम्मा के ज्यादा सीरियस हालत चलती है, यही के नाता वही कहते हैं कि हमरी दुख मा नाई शामिल हुअत ही, तो हम कहे वनके दुख मा शामिल होइ जाई। यही के नाता अपने भैया के बलाए लिहिन हा, गई हैं नैहरे बैठी रहा। अब देखो कहिया आवत हैं, कहिया नाई आवत हैं। अब भई मुसीबत, ई न हुए कहूँ जाई मुहारी पा त पहिचाने से इनकार कई दियाई, तहाँ बड़ी गंभीरता के बात होई जाई। मर्दा से तो गुस्साई के अइबे किहन है, लेकिन भौजैया वही करम कई देई, त बड़ी खराबी होई जाई। त अच्छा चली तहन देखी तहाँ, भौजी नाई मनिहे त माई तो हई। ए दखिनाही जीजी, दखिनाही जीजी हो, दखिनाही, काहे नाई बोलत हिउ हो? अरे कुछ मांगे जाचे नाई आयन है दादा, कुछ ऐसे बतिया पड़ गई है जवन बतावे खातिर हमें निकरे के पड़ी है घरा मही का। का भई हो ललका बहिनी, कवन बात परी जवन तू ऐसे नटई फार फार के हमें बलाई है? अभी ले तू इतना दिन भई है, अहिया लेखा तू हमसे नाई बोली बतुआनी है, आज का बात परी है? अरे दखिनाही बहिनी, नाई जनतिउ, नाई जनतिउ, गयन रहा खरियनिया मा, तौ जवन तोहर छोटकी ननदिया नाई हई, छोटकी सबसे, जवने के दुनो जड़िया लड़िकवे भई रहा, एक ठो अभी जल्दिया मा भई नाई है बेटउआ, वही ननदिया तोहारी आवत है, वह गठरी मुठरी के साथे मा, तो देखियो नैहरे का ना जायो, समझियो? नहीं तो ससुरारी मा रह, नैहरे मा रहबू, तो आराम से रहबू। पहुँच जाबू, त वह लड़िकन के इलत धोवे के परी, गुह मूत काछे के परी, ना दखिनही बहिनी? देख लियो ललका बहिनी, हम काव कही तुहसे, काव कही तुहसे, उ अपने मर्दा से दहिजरी के पूते से हारा हन। कहेन रहा कि ना फोन मिलावा कर, ना वसे बतवावा कर, उ आई के यहीं टिकान डार के बैठी, आपन मर्द छोड़ दियई। मने बताओ ले हाल, यतना ठंडी होत है, तीन तीन लड़िका लइके वहाँ से आवत हिन, केकरी दुआरी पर बैठी हैं, आय? त हम अइसन कुछ करब कि ससुरारी मा हम जइबे नाहीं करब। बड़की अम्मा के तबियत खराब है, और जब कहूँ उल्टा सीधा बोल दिहिन, त वही हाथे गोड़े मा जइहैं अपनी घर का, समझियो? देखत हो बाबू भइया, हमार बिटिया का आवत ही कि एन्हरेन के कपारे के बोझ बन गई है। अभी ले हमार बिटिया यही घर मा रहत रही, तब एन्हरे पचन के कपारे के बोझ नाहीं बनी रहा। अब जब 10 दिन खरती आई जाती है, तो एन्हन के करियजा फाटै लागत है कि भतार काटी नहकव आवत है हमरे घर मा। लेकिन दखिनही बहिनी, हम तो यही सोचित हन कि एतनी ठंडिया मा, एतनी ठंडिया मा तीन तीन लड़िका लइके, वो किया भरे के लड़िका तक कनियवा में है। देखबे लालिच लागत है कि एतनी नान्ही लड़िकवा लइके जाती है दूसरी मुहारा पा, त ई ना हुआ कहूँ ठंडी निमुनिया धइले, तहाँ दवाई पर दवाई चलै। अरे ललका बहिनी, तिसरिया आई के पहुँचत ही, तिसरिया आई के पहुँचत ही, कवन अइसन चारा चलत है यह गउँवा मा कि गउँवा छोड़ के रहते नाहीं ही। और मर्दव नाहीं पूछत है दहिजरी के पुतवा जहु कट्टवा कि अपन मेहरारू कहूँ जाही ना दियाई, तनिको भर नाहीं पूछी। अरे वैसे मेहर बसुआ है ये है, तब का किहा जाई? हाँ दखिनही बहिनी, जवन मेहर बसुआ रहत नाहीं है, खाली में आवत हैं, मुँहा निहार ले हैं, ओकरी बाद मा चला जाई हैं। कहिहैं हमार मेहरी बड़ी चिक्कन हिन, हमार मेहरी बड़ी सुन्नर ही। ई नाई कहिहैं कि मेहरी तरही तर बैठ के तल्ली काटत ही, एतना ले नाई सोचत ही। लेकिन दखिनही बहिनी देखो, जाइउ न तू ससुरारी मा, बड़की अम्मा जइहिन नाई, उनका न भगाई दिहिन अपनी घर से, त फिर कहिन काव रहा, तीसरे दिन नैहरे आइब, छूट जाई। ऊ काहे हो ललका दखिनही, तोहरे दुनहु जन, तोहरे दुनहु जन ऐसा बैठ के हमरी बिटिया के बहुत बुराई किहू है, बहुत बुराई किहू। आखिर मनी हमार बिटिया कहिस काव है तुहरे दुनों जन का, जवने लेखा तू बुराई करत हिउ, हैं? अरे नहीं अम्मा, नहीं, ऐसन कौनो बात नहीं है दादा, मजाक करत रहन। तोहरी बिटिया तो बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है कि बदरे मा चकती लगाए दिहे है। नैहरे मा रही तबले भौजाई लोगन के जीव जारे रही कि खाई लेत रही खटिया से मचिया, मचिया से खटिया कर तूरत रही। अब जब ससुरारी में गई है तब आई के नैहरे के दाना तूरत है। कुछ लफड़ा जरूर होई ना देख ललका बहिनी, तब्बे आई के तिसरिया नैहरे बैठत ही। लेकिन देखियो बूढ़ा, बुरा ना मान्यो, तोहर ही बिटिया है, तू ही जनमाए हियो, केहू दूसर नाई जनमाइस है, मना तू ही बढ़ाई रहा। तब बहिनी तू बैठ रहो, हम खनवा बनाई लेइत हन, बहिनी तू बैठ रहो, हम नोनवा पीस देइत हन। यही लेखवा तू काम करत रही बूढ़ा, तब आज नैहरवा मा आवत ही, तब बड़ी दुख लागत है। काहे के खरतिन दुख लागे हो, हैं? तब गुण ढंग नाई सिखावे के चाही? क्या बहिनी दूसरी घरे जाए के है, यही घर मा तोहर गुजारिश नाई होई? बताओ कि यही घर मा केहू के गुजारिश भई है ललका बहिनी? काहे नाई कुछ बोलते हो? तोहार बात तो सही है दखिनही बहिनी, लेकिन का किहा जाई? केहू किस्मतिया मा राज लिखा है, केहू किस्मतिया मा गरीबी लिखा है, केहू का अमीरी लिखा है। तो जवन जेकरी किस्मत मा लिखी है, ओका भोगे का है। हैं? बताओ, दू जनी हिन, तो मैं दुनहु जनी तो राज करत हिन, लेकिन ये आई के तिसरिया नैहरे बैठत ही, हमरहू पचन का गारी दियत ही। देख लिया बूढ़ा, हमार यह कहावी है कि तोहार बिटिया जौने हाथे गोड़े आवत है, वही हाथे गोड़े लइके जाओ, ओकरे ससुरारी मा कई आवो। चार जन का नकुना ना कटाओ कि चार जन से नकुना कटाई लियो, समझियो? अब तो बड़की अम्मा लई दई ली हैं, एक्कहु करम बाकी नाई छोड़ी हैं कि एक्कहु करम बाकी छोड़ दिए। लेकिन तोहरन के जैसे कहा है कि हान लाज सब घोर घार के पी गयू, वह वाली खिलकत है कि हान लाज कुल घोर घार के पिए हिउ, न तो तोहर ही तनिको हानि है और न बिटियावा के हानि है। आई यहीं 10 दिन रही, यहीं लड़का पैदा करी, यहीं खिलाई, यहीं चुम्मी चाटी, भैया भौजी कौनो लाजे लिहाज नाई है। जब केउ दहिजरी पुतऊ भतार काटउ हमरी मोहारा पे अइहैं, त तेकर हम लाते से मुँह उखारब, अउर भतार काटउ अइहैं, त उनका इज्जत उतारब। ई ना सोचिहैं कि हम केहू का बकस द्याबै, केहू का बकसब नाई, एतना जानि जइहैं दहिजरी पुतऊ भतार काटउ। का भवा रे? आय, का भवा? आइ गई, आइ गई मुड़े पर टर टर करई बुढ़िया। भतार काटी मरी नाई जाती है कि मरि जाए, उछिंदिर होइ जाए, एका वो भवानी लूट के लइके चली जाए। हमरे कपारे पर दिनौ रात तांडव करत है, दिनौ रात तांडव करत है। अरे या बुढ़िया, बुढ़िया रे, बुढ़िया, बुढ़िया, काहे नाई बोलत हस रे? कहाँ मरि गए, कहाँ धसि गए? आय, काहे नाई बोलत हस? ए दखिनही बहिनी, दखिनही बहिनी, लागत है बड़की अम्मा के हालत बहुत गंभीरता मा हुअत जात है हो। देखो, अबहीं ले चीन्ह नाई पाइन है कि चीन्ह जाए। ए ललकी, दखिनहिया रे, अरे तोरे अइबो रे हमरे घरा कि नाई अइबो? मने हमार देखो का हाल हुअत है। का हुआ बड़की अम्मा, बगलिया मा तो खड़ी हई, कवन बात परी है बताओ? अरे बाप रे दादा, अरे माई रे दादा, अरे बाप, अरे बाप, भागो, भागो ललका दखिनहा, भागो, देखो, देखो, आइ के भूत ऊत खड़ा है बक्सा लइके, बाप रे दादा, भागो, भागो। अरे बड़की अम्मा सबर रखो, भूत नाई हुए दादा, भूत नाई हुए, तोहार जवन छोटकी ननदिया नाई ही, वह आई है। आय? काउ कहत है? अबहीं गई है कल्हिया, आज फिर वहाँ से गठरी मुठरी बान्ह के आई गई है हमरी घर मा। हैं? हाँ बड़की अम्मा, फिरो आई गई हैं। का करे खरतिन रोजा आवत ही दादा नैहरे, तिसरिया आई के नैहरे पहुँचत ही, कवन ऐसन काम धरी है? अरे अम्मा, दखिनहा ललका, नाई जानत हियो, वही जौन पिछवरवा घर के मुसलमानवा नाई है, वही से भतार काटी फंसी ही, वही से फंसी ही, वही के जनमली तीनहो लड़िकवै हुए, समझियो? तब यह ना आई तब का अपने मर्दा लगा रही? भतार काटा चली जा, नहीं तो यह मुँह में डंडवा खोस का खड़ियाई देबै। यह लठिया देखत हियो कि नाई देखत हियो? हमरी चौखटा पर कदम न रखियो, समझियो? नाई गए रे, नाई गए, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग कुतुइनिया। दहिजरी पुतवा वाला रोज रोज आई के हमरे घरे बैठत ही, अब मजा मारत ही जाए के वही मुसलमानवा से आधी रात पछिलहरा। हे भौजी, आपन घरा छोड़ के रे आयन है, तब तू हम्मे ऐसने भगावत हियो, हैं? बतावा हम्मे भौजी, हे माई, काहे नाई भौजी के तू समझावत हियो? काव समझाई हमारे बच्चा, काव समझाई? आय, जब तू वही करम किहे हयू, तब के ओकर सजा भोगी? हम भोगै लायक के हन? बताओ। तब बच्चा जाओ, वही मुसलमानवा के घरे रहो, वही अपन करे खाए, अपन घर छोड़ दियाओ। बाप रे दादा, एक नाई तीन तीन ठो लड़िका लइके आई हैं। आय, बताओ, बताओ ले हाल, तीन तीन, तीनहो लड़कन का के सियाई पाली? बताओ रे, बताओ, बताओ रे झिनकी, दहिजरी पुतवा वाली नाई भाग के गए। कह दियो ललका दखिनही चली जाए यहाँ से, नहीं तो अब्बा हम इनका पकड़ झोटवा यहीं नचाइब, इतना जान ली हैं। ए बड़की जीजी, बड़की अम्मा हो, बड़की अम्मा, अरे आई गई ही तो अब ना भगावा जाए मोहरवा पहकी, रहाई दिया जाए दुई चार दिन, ओकरी बाद में अपन नाई है लगाई दिहो दामाद बाबू के लगे फोन, आइ कर लियाइ लइ जइहैं, नहीं तो अब यही हथवा गोड़वा भेजबो तो चार जनी काव कहिहैं। हमरे घर मा, हमरे घर मा एक मिनट, एक पल के जगह नाई है, तो नाई है। जाए हमरी घर मा महकी, तो जाए, यही लागे जाए, हम नाई रोकब, समझियो? कवन जरूरी है? अइहैं, ओकरे बाद में टेंगरी पसार के सुतिहैं, पाए जइहैं, चढ़ी चूल्हा पेलिहैं, कहिहैं भतार काटे वाला, दहिजरी पुतवा वाला, ओकरे बाद में लुकवाई दिया तही सारा खाना, ऊपर से गारी हम्मै मिली। तो ऐसन है कि भतार काटो का हम घर मा नाई रहाई देब, हम यही लागे भगाइब। और हम लगाइत हन बनवरिया के लगे फोन, लइके जाई यही लागे, मन बढ़वा का कई के आवे, भतार काटी के। हे भौजी, जब से आयन है तब से तू बहुत हम्मै गरियायो, लेकिन अपनी जबनिया अब संभार के राखियो, समझियो? अरे हम अपने मर्दा से झगड़वा कई के आयन है, तो अपने यारवा से झगड़ा नाई किहन है, जौने लेखा तू हम्मै गरियावत हियो, समझियो? तो जाओ, जाओ या झिनका बहिनी, जाओ, जाओ वहीं चली जाओ ना। नंदी बहिनी, अब देर ना करो, वन्हीं के घरा चली जाओ, नहीं तो अब्बा बिपिया जब कहूँ हाई होई जाई, तो बहुत बवाल कई दिहैं बड़की अम्मा। जाओ, चली जाओ, जाओ। देखत हो बाबू भैया, तिसरिया आइ के ननद हमरी घरे पहुँचत ही, आज हम इन्हें अपनी घर से झगड़ा कइके भगाई दिहन। माने नाई कि मानि जाई, एक नाटक किहन रहा कि हमार बीपी हाई है, समझ्यो? लेकिन बीपी ऊपी नाई हाई है। या भतार काटो रोज आवत रही, हमरी घरे घुसर के बैठत रही, जात रही अपने वही मुसलमानवा से फंसी रही, वही से जाए के रोज रतवाही करत रही, रोज रतवाही करत रही। एक दिन हम उनका रंगे हाथे मा पकड़ेन रहा, त हम कहेन, अब ये भतार काटो का अपनी मोहारा पर नाई हीर कइ दियब, जो कुछ होई जाई। तो हाँ बाबू भैया, आज हम ननद बहिनी का अपने घर से नंदी का भगाए दिहन है। अब तोहरे पचन का अगर दुख दर्द होई, तब अपने घरे बलाए लिहौ। तीन तीन लड़िका लइका घर मा महकी बहिरे निकरी हैं। लेकिन हाँ बाबू भैया बहिनी लोग, कमेंट वीडियो पूरा देखा करो, वीडियो नाई देखत हो तोहरे पचन त हमें बहुत दुख होत है, बड़ी मेहनत परे लागी है, लेकिन तोहरे पचन सोचतेउ नाई। त वीडियो पूरी देख लिया करो, ओकरे बाद ना कमेंट में जरूर बताए दिया करो कि बड़की अम्मा, बड़की जीजी, यही लेखा वीडियो बनाओ तब ये अच्छा लागी। वैसने हम बनावे के कोशिश करब, जितने अच्छा वीडियो मंगो उतने अच्छा दिया बाबू भैया, उतने कॉमेडी, उतने हंसी वाला। अब यह देखो, आज हम ननद के अपने घर से निकाल दिहन है, कमेंट में जरूर बताया कि वीडियो कैसन लागे है।